ए बेटउआ। हाँ बप्पा। का देखत है इतना ध्यान से मोबाइलिया में? अरे बप्पा, एक ठो वीडियो देखत रहेन। हाँ। कौन वीडियो बेटउआ? अरे कुंभ मेला में एक ठो लड़की आए रही माला बेचे। हाँ। वो लड़किया वायरल होइ गई। बड़े सुघर देखाथी रे बेटउआ। सुंदर देखाथी। अरे अपने उमरिया के लिहाज करो। अरे कौनो बात नाहीं बेटउआ, हम चलित है घरे ना, तू देखो। तू बाबा नहीं जानत हो का करे जाथिन मेलवा देखे? नहीं बच्चा। अरे वो जौन मलवा बेचे वाली लड़किया वायरल भई ही ना, ओका देखे जाथिन। बड़े ठंडी है भयवा। ए संजयवा, संजयवा रे, कहाँ है सारे, बोलत नाहीं है? हाँ भाई। अरे यहाँ आओ तो। अरे संजयवा यार, कहत है का हुए इतना ठंडी है? ए बाप, अरे दतई रे दादा, अरे कहाँ है बे? यहाँ आओ दादा, संजयवा। का हुआ जौन चिल्लात हो इतना? अरे, तोका हम कहे रहेन कि खेतवा में खाद बोए दिहे, पानी चलाए, 8 दिन होइ गए, त का करत है? घरहू क तो कमवा देखे के पड़त है। अरे, घरहू क दियख है, लेकिन पहिले जाए के बोए दे, दियख ले, दवाई अवाई छिड़के लायक है, इतना ठंडी पड़त है। कहाँ जाई इतना ठंडी, हम फाट परी खेतवा में, इतना शीत गिरत है। हम रहेन तो अखाड़ा लड़इ जात रहेन ठंडिया में, और तोहरन का ठंडी लागत है खाद बोवत। चला जाओ बोए आवो, नहीं तोहरे महतरिया से कहि देब बहुत मारी। जा बोए के आवो। ठीक है, अच्छा जाइत है, बोए आइत है। ठीक है, जाओ। ई बुढ़वा सार सठियाए गए है लागत है, इतना ठंडी पड़त है, ठंडी में खाद बोए जात है, हैं? बताओ, ई बुढ़वा सठियाए गए सही में है, तब्बो जाइत है, बोए आइत है अपन। देखो, ओका खाद बोवे कहेन, लेकिन सार गुस्साइ जात है। चली अपने मित्र से पूछी खेत बारी का बारे में का हाल है, बोआइन ओआइन कि नाहीं बोआइन ही ठंडी में। कहे रहेन एक ठो जूता ले आए, जूतवो नाहीं लाए। अब अपना जात है वहीं डुमरियागंज घूमत है। नमस्कार मितवा। नमस्कार, नमस्कार। और कहा हाल चाल? सब ठीक है, आपन सुनाओ। हमरो ठीक है, एक ठो हमरे नालायक लड़का निकल गया है। हाँ। तो वोका सार कहित है खाद बोए आओ तो कहत है ठंडी है। हमरन के जमाना में कैसे हमरे जावा जा? या तो हमरन के जमाना, हमरन के जांगर दूसर रहा, हमरे लोगन के हर चीज के मार रहा। वो लड़के नाई उतना बहिन किहे हैं तो उन्हें समझावे के परी ना। सही कहत हो मितवा, हमरे दूध दही खावा जात रहा। हाँ। सुबहरवे उठ के खेते में पहुँच जावा जात रहा। अरे। ये स्ट्रीन पिए वाले, कॉफी पिए वाले का जाने? का जाने एकर कदर? हाँ। अब हमार तोहार जमाना दूसर रहा, अब इनके जमाना दूसर आइ गए है। अब यह लिए से इन्हें जब समझइबो, तरीका बतइबो, तबे ये कह पइहैं, नाहीं बीच नाहीं कह पइहैं। हमरे चटनी बुकनी खात रहेन, ये बिरयानी खाइ जात है होटल। है बतिया बाटे। अरे जहाँ मकुनी रोटी, मेड़ुआ के रोटी, सावा कोदो के भात, हर चीज खात रहेन, तो उ ताकत दूसर रहा, देहिया में गर्मी रहा। अब जितने नरम नरम खात हैं, उतने गरम होइ गए। हाँ, वह बात है। हाँ। अब देखो मितवा, इहे हुआ है। हमरे बुढ़िया कहत ही, "जा कुंभ मेला नहान नहाए आओ।" अब इतनी ठंडी में जनवरी महीना में जाब तो मर जाब कि नाहीं? अब ऐसन है कि अब जब आइ गए समझ में, हियाँ कहत ही, अगर विचार करो जो जांगर पुरवे तो चला जाओ। वह हमहूँ सोचित है, लेकिन थोड़ा ठंडी है। हाँ, ठंडिया तो अधिक है, परेशानी तो बढ़बे करी। तू समझ के चलो। तू गए रहे मितवा? अब बाबू, हम वही ठंडी के नाते नाहीं गए। हाँ, तो वह कुल परेशानी है, का करा जाए? हाँ, तो अब जैसन सोचो। चलित है, अब घरा देखित है। हाँ, पूछ ले बूढ़ा से, अगर कहिहैं, नाहीं मनिहैं तो चला जाओ। हाँ, वह बात है। चलो मितवा, तब चलो। हाँ, अच्छा, चला जाए, जय राम जी। जय राम। यार, मजा आइ गए। का मजा आइ गए? तुहैं नहीं पता का? नहीं तो। एक महीने ठंडी की छुट्टी होइ गया है। हाँ यार, मजा आइ गए। वो तो अब चलो अपने बाबा से पैसा मांग दे, हमें एक महीना आराम से मजा करा जाए, ठीक है? ठीक। यार, लेकिन फिर पढ़ाई लागी, फिर पूरा मजा खराब होइ जाई हमन के। हाँ। ठीक है, अब तू जाओ, हम जाए तो अपने बाबा से पैसा मांगे, ठीक है? बाबा, पैसा दे देते हो। कैसन पैसा सारे, एक ठो तोरे बाप है, तोसे कहेन कि चला जा, खाद बोए आओ, खाद बोवे नाहीं गए, कौनो कहा तो डुमरियागंज घूमत है, वसे नहीं मांग वांग पावत है, जा वसे पैसा वैसा मांग, ऐसे जात है, हम तोरे बपवा से गए हन कचाए। अरे मर्दे, तोसे 2-4 रुपया मांग लेहेन तो इतना सठियात हो, हमरे बाप के बारे में इतना कुल बुरा कहत हो। सठियाइत कहाँ है? गुस्सा की बात नाहीं है बेटउआ, कहित है अपने बपवा से मांगा करो, वो पैसा बर्बादे में बहावत है। का मर्दे, तोसे 2-4 रुपया मांग लेहेन तो तू इतना सुनाइ डारे हो, तू बाबा हो कि बाबा के नाम पे कलंक हो? भाग, भाग जा यहाँ से, का हमें परेशान किहे, जा। जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। का बे गोलुआ, काहे रोवत है? तू यहाँ हीरो बन के घूमत हो, हमें घरा बाबा मारे बाटे, अपना हीरो बन के घूमत है। चल देखी काहे, कैसे मारेन, चल। चलो। देखी कैसे बाबा तोका मार दिहिन, इतना उनके वो हिम्मत होई है कि हमें लड़का के मार दिहिन। अरे बाबा, तो नहीं इतना तेज मारे कि हमें लड़का के ठंडी में तबीयत खराब हो जाई। चल देखी तो कैसे मारी। गोरिया कैलिए तैयारी घसियारी के बहनवा, गोरिया कैलिए तैयारी घसियारी के बहनवा। का करी, कुल लड़कवो भाग जात हैं, भैंसिया का हौदी नागा करे के रहा, चलित है। अरे बाबा, तू कैसे हमें लड़का के मार दियो? तोहरे लड़का कैसे मार दिहन? हाँ। अरे वो पैसा हरदम आवत है, मांगत है, हरदम कहेन हौदी नादा कई दिए, ना गोबर उठावे, ना कुछ, तो मारी ना। अरे बाबा के हक नहीं बनत है पैसा लड़के के दिए के? हक बनत है तो है नहीं मारत रहेन। अरे तो वह उस समय दूसर रहा, इस समय दूसर है। ये समय जो लड़के मांगत है ओका दिए के पड़त है, चाहे जहाँ से लेके आके दिए के पड़े। अरे तो तोहे खाद बोवे क हम भेजे रहेन, सुनाए पड़ा है कि तुम डुमरियागंज घूमे गए रहे, तो तोहे घूमत हो, तू नहीं पैसा दे पावत हो, हमें कमाई के तू दियत हो, हम जौन पेंशन पाइत है 60 साला, वो है पैसा रखे हन, तो वनहन का दे दी, तो हम का करी? तू एको रुपया कमा के दियत रहो नहीं मर्दे। अरे 2 रुपया दे दे तो 2 रुपया तोहर में घट जात है। लाड़ जाए 2 रुपया दिए, तू पैदा किया हो, तू दियो, कब तक हम दी? वैसे हम ठंडी में जूता मंगाए रहेन, लाए जूतवा ना, स्वेटर पुरान है, धोती पुरान है, कुछ लाओ ना, अपना चश्मा लगाए के हीरो बन के घूमत हो। बप्पा, तू इतना गुस्साओ ना, जाओ तू कुंभ मेला नहाए आओ, तब तोहार दिमाग ठंडा हो जाए। ठीक है, हम इतनी ठंडी में तो हम जानित है तू का करे भेजत है कुंभ मेला नहाए के। भेजत हो कि जाए, जड़ाए के बुढ़वा मर जाए, ओकरे बाद में हम राज करी, चाहे जस खेत बारी बेची, और ऐश करी। अब अरे बप्पा, ऐसन बात ना है। अरे तू चला जाओ, इतना गुस्सात काहे हो, हम ना जान पाइत है। रिसियाओ ना ज्यादा, चला जाओ, तुम्हें कुछ होई वोई ना है वहाँ। तब कैसन बात है, हम जाइत है बिस्तर में सोइत है, हमें नाई जाए है कुंभ मेला वाला नहान करे, तू जाओ नहाओ। ठीक है, कहित है, बाबा से कहित है। अरे बाबा, दादी तुम्हें कहिन है जा कुंभ मेला नहाए आओ। ए बच्चा, हम ठंडी में हन कहूँ नाहीं जाबे नहाए वहाए। अरे दादी कहिन है जाओ नहाए आओ। हम कहूँ नाहीं जाब बच्चा, जाओ। ठीक है, ना जाओ। मोती का माला है पूरे ये 11,500 रुपए का। 11,500। हमहू लाव चली मेलवा घूम आई, कुंभ मेलवा। हाँ, ऐसे सेल्फियो ले लिए वो मा आई हुई, बड़ी मजा आवत हुई। लेकिन भाई वायरल ही बहुत ज्यादा। चली मिल आई ऐसे, हमार जेला कहा था कि चली मिल आई। ई वहीं बैठ के का देखत है? रियल मोती है ना, चली देखी का इतना ध्यान से देखत है। एक सिंगल मोती लोगे 250। इतना ध्यान से पहली बार देखत है। लेते हैं, जिसको पहचान रहती हो, 11,000 क्या 15,000। ए बेटउआ। हाँ बप्पा। का देखत है इतना ध्यान से मोबाइलिया में? अरे बप्पा, एक ठो वीडियो देखत रहेन। हाँ। कौन वीडियो बेटउआ? अरे कुंभ मेला में एक ठो लड़की आए रही माला बेचे। हाँ। वो लड़किया वायरल होइ गई ही। बड़े सुघर देखाथी रे बेटउआ। सुंदर देखाथी। अरे अपने उमरिया के लिहाज करो। अरे कौनो बात नहीं बेटउआ, हम चलित है घरे ना, तू देखो। महंगा मोती का माला। कवन मेर बाप है, बुढ़ौती में देखत है सुंदर ही कि करिया ही, मने बुढ़ौती में कुल उन्हें शोभा दियत है। का बताई उन्हें हम। अरे मित्र, कब आयो तू? अरे भाई, आए तो बैठा है, नशा वही थे तहार। अरे हम सोचित है नहानवा जाइत, नहाए आइत। अरे कहत रहो कि हम नाई जाब, ठंडी बहुत है, तो ई काव मन बदल गए तहार? अरे मित्र, हम सोचेन कि जाई नहाए आई, तनी भगवानो वाला कुछ कैली। अरे हाँ, तो ठीक है, सोच लियो, लेकिन अच्छा भाई जाओ, अगर तहार विचार है। हाँ, तो चलित है। हाँ। तू बाबा नहीं जानत हो का करे जात हन मेलवा देखे? नहीं बच्चा। अरे वो जौन मलवा बेचे वाले लड़किया वायरल भई ही ना, ओका देखे जात हिन। अरे बच्चा, हम थोड़ो जानत रहेन। अरे अबहिन तलुक कहत रहे कि हम नाई जाबे, अब फिर इनके मन तैयार होइ गए, फिर गए नहाए करके। चली, कुंभ मेला चली, मेलाओ देख लिया, अब नहाई भी, अब एक ठो सेल्फी भी उठाई लिए ओकरे साथ। पप्पा। का हो बेटा? कहाँ चले? सोचे कि चली भगवान के कुछ घर देखी आई, चली कुंभ मेला देख ली और नहा वहाई, बुढ़ौती में कब मर गया, कौन पता। कुंभ मेला तू ना जात हो, हम जाए तो जात हूँ, सब लड़के सेल्फी निकाल रहे हैं। ये तुमसे कही कि लड़की सेल्फी हम बने जाबे निकाले। अरे हमरे रहना बताई थी। का बताई सर? कि जात हो कुंभ मेला लड़के से मिले। अरे बेटा, वो कुल बात नाई है, हम जाई थे नहान नहाए। नहान नहाए, नहाए तू जात हो, अभी तक तोरे ठंडी लागत रहा, अब नहीं ठंडिया लागत है। ठंडिया तो लगता है बेटवा। कहा रहो हम वहीं कुटुक जाबे जाबे। अरे, है कुल कहा था बुढ़ौती में। एक काम करो बेटवा, हम ना आई जाब, तू ही चला जाओ, हम ना आई जाए आज। हाँ, नहीं तू ना जाओ। हाँ, तोहरे हमार दिमाग खराब किया है। अगर वीडियो पसंद होए तो इस पे लाइक दीजिए और ये इसका चैनल सब्सक्राइब कर दीजिए। और ताकि हमरन के वीडियो बाबा के साथ ऐसा आई मस्त एक नंबर। तो आप सब्सक्राइब करे रहबो तो ऐसे वीडियो बाबा आप लोग का दिया है। तो फटाफट लाइक करो, चैनल सब्सक्राइब करो, कमेंट में लिखो अगला पार्ट चाहिए तो बनाई दिया जाए।